मेला नहीं देखे जाता। अरे, सुबेरे में भाग जाएंगे। ये सढ़ुआइन देखे जाता है, ये केहू और देखे जाती है, बात ही हटे, नहीं तो बार बार ये कहता है, बार बार ये बतिया दिए यार। उनके नैहर मान ला बकरी बच्चा करे है, ठीक है? चार ठी इकट्ठा करे है। अच्छा। हम काजल लगावे ना छठी पे। अब कुछ होए, लेकिन अब गए यहाँ। यह देखा, सोवत हाँ घोड़ा बेच के, घरे में का होता, का नहीं, कुछ पता नहीं है इनका। बाबू, ए बाबू, बाबू! और? हाँ? का बा, लात क्या? बस ये हाथ उठाया हमरे ऊपर, ठीक है? तोका सारे पता नहीं, रात में धान सींच के आई, यहाँ खोपड़ी पर लात है? हाँ? अल्लाई ना, घर में का होता है, हम कहते हैं। का होता है घरे में? तुमका पता नहीं है। तू जाके देखा जौन घरे में होत हो। पुरखा पुरानिया घरे में हमका बचपन से लइके आज ताई 50 रुपया ज्यादा हमरे हाथे पैसा धरा ना है, चाहे दशहरा हो, चाहे जौन मेला हो। हाँ, तो? आ घरे के जितना मनई है ना, 1000, 1500 रुपया दे दे, चले मेला करें आज 2-2 दिन से पहले से, 1-1 दिन, 1-1 घंटा पहले। के यहाँ मेलवा जाता है? के है घरा में? हम कहते हमरे तोरे सिवाय और के है, बतावा? के आ जाता है मेला देखे? अरे भौजी जाती हैं और के जाए? के है घर में? कैसे पूछ के जाती हैं? हाँ भाई। हम कहते हमसे नहीं पूछे, तोसे नहीं पूछे, पता नहीं कैसे पूछे हैं। तो सारा काम अपने मन करती हैं, जितना काम बाटे जो बाटे, हाँ, परा है, जाती हैं मेला देखे रहा, चल बताई, चल। तोहरो कमी यहाँ समझा नहीं पाते। हियाँ मेला नहीं लागत चौराहे पे अपने, पचासन जगह एरिया में मेला लागत है, कौनो जरूरी है नैहरों मेलवा देखे? बहुत ये कहा था, कहा जाती है। जा समझावा। कैसे पूछ के जाती हैं, चला। हम ना जाबा भाई, कहीं आवत है दाग दे। कहाँ बाटी होए? बाटी घर में, और कहाँ? अच्छा, जा। चल। करे मंगलवा, दुल्हनिया रे। बाबू बुलाता है का? दुल्हनिया। का बा बाबू? काहे सजी बजी यार? जात ही दशहरा मेला देखै। कैसे पूछ के? बाबू हमरे फोन करे रहन, कहेन बिट्टी चली आवा। तो तोरे बाबू फोन करें तो तैयार रहू, हम कुछ है मने घरे के है कि नहीं? अरे हाथ है ये बाबू, लेकिन जानता है, हम कहे आज जात ही, रतिया भर रहबे मेला देखा, भियान सवेरे चला आओ तो। कहाँ गऊ? पूछी। मंगलवा? बाटेन घर में तैयार हो। बोला। तू बोलावा। मंगलवा रे। आओ बाबू। का रे? केस बुखार रहा कि बोरिवा मुड़वा डाल जाए पिसना वाली में? हाँ? अरे पिसान एक बोरी की मुँह ना डाली, पाउडर लगावत रहे। इतना पाउडर लगाई जात है? अरे और का, तैयार होते ही ससुरारी के बात क्या है? अरे राम, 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 राम। मारे सब झर गए, इतना मेहनत से लपेटे रहे हम। तू पूरा पाउडर और डिब्बो कुरई रहा का? अब तो लगावत है, अब जान दिया ससुरारी जाते हैं, रात के गोरा ओरा जाई। आ इस तरह ससुरारी चला जाबे ना, जितना हमरा नैहरे वाले रहिए, जितना रास्ता बिरास्ता वाले रहिए, सब तुहिन कलखन रही, तोरे साथे साथे हमरो बेइज्जती होई। हाँ, एके मतलब करिया उसे भुजवा चली तो मनई देखे में नीक लगी। अरे तो इस तरह ना पाउडर क्रीम लगाए, जब जे तरह तू लगावत हा, पूरा डब्बा उल्ट ले। करे तो एका मेला देखे लिया जाता। हाँ। कैसे पूछ के? अब कैसे पूछे क्या? हर साल ये तो ना पूछे खोद रहानी। अरे जब नई नवेली रहे, जात रही जाओ तो अब हमहू घरे गार्जियन है, हमहू तो पूछे जाए के चाहिए। अरे बाबू, इतना कहाँ है जौन हटे गरमात है, बतावा, जौन हटे त्योहार, मेला, ठेला, बहिन बिटिया जात ही। हम कहा थे जाए चाहिए, एक आखा तो तुहूँ पूछे के चाहिए। दीदी घरे तो आवत ही अपने। आवत ही तो ठीक है, वो सब बताए के आवत ही अपने घरे। अरे तो भाई जाए लागित ना बताए तो कहते हैं। अरे हम कहा थे मान ला रात बिरात बरते बुनिया लाग तो तिली छते बा, खेत मोर तो काट के धई के हम का करबे? अरे भैया बाटेन बटरवा लेंगे, ढकवा लेंगे, परेशान जिन हुआ, रतिया रहा मेलवा देखा, भियान सबेरवा चली आओ। नहीं, नहीं, इतना ही होई। ससुरो हमरे कहियो ना फोन के, बाबू जानता है कि चल आवा के वही। अब बाबू अब ना जाबे तो हमरे दो चार सड़ुआइनी हुआ, उनहु सब तो आवत जात ही मेला वाला हाँ, देखे। ठीक है, उनको बुलवावा फिर। अब मेला के दिन हम हमरे बाबू खिया बोलाउबे। बुलावा नहीं, फोन कइके बात करावा हमसे। अरे तो जब हम जाते हैं लिया, तो उनका आवे का जरूरत बा, हम कहत ही। बात हमसे करावा, कह देबे इतना काम पड़ा है, अब की साल ना जाएंगे, अगली साल जाएंगे। जब मेला जाए के होत है, दशहरा देखे ना, तब नौटंकी करत हन बाबू। नहीं, तू हर साल नहीं जात रहो, बतावत क्या? हर साल जात रहे, तब क्यों जाबे? नहीं, अब क्यों ना जाए कोई? एक जनी गया है, और लौट के आई है, तब तू जाओ। हाँ, उनके बारे तो का ना काम है, घर जाका जाओ, उनका भेज देबे। हम कहा थे, जब जाए के होता है, तो दो जनी सलाह के हो, तू एक जनी रहतू, एक जनी चली जातू। हम कुछ ना जाने। चली गया, तब तू कहे मेरे तैयार होती है। जितना हमरा जात की ठेना बोनी करे है ना, उतना दीदी की जात की ठेना बोनी नहीं करे। वो नई नवेली है, पहले तू जात रहो, अब वो नई नवेली है, वो गए बा। देख ले, मैं नई पुरान वाली बात ना ना बाबू, साल भर में एक बार दशहरा आवत है, हमका जाए दे, रात भर आवे, सवेरे लौट आऊ। अब भैया हाँ, तू हाँ, अम्मू हाँ, सबको तिली बटोर के ढाक दे, बरसे बुनिया तो ना बरसबे ना। सारे खुदे इनसे बतला रही है, चलेंगे दोनों जने। तोहरा मना है ना जाई हम। अरे हम के था तैयार होत ही न मना। हाँ, ऐसे तरह तैयार हो जा जावत है। आवत या, अबे कहाँ झाड़ूये मारे, जोन कहीं बरसवा मारा तू, अबे उ सब लगाए ना रहे। आवत या। दिमाग खराब करे यहाँ। हेलो, हेलो। आज नहीं हमका लागत है, उनके सलवार नहीं पकड़त बा का? अपने बाबू के सामने गाल ला, इज्जत आपन ना उतरो, बता देत ही, हमका दे। हेलो। हेलो। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया। और? और सब ठीक है बाबू? हाँ, हाँ, और सब बढ़िया बा, सब ठीके ठाक है। और दीदी हरे आई गई? हाँ, आज आई गई भाई, आई सब तो। बहुत खांसी आवत है तोरे। हाँ, खांसी आवत क्या है, गंजवा ज्यादा हो गई ना। कम पिया करा, ये कही बाबू, ले तोरे जौन अटे, हमरे जौन बुढ़ऊ बतलाई है तोसी, ले दे। हेलो। जय राम। जय राम। और? सब बढ़िया है, सब बढ़िया है। कहा था ये? हाँ, बाबा। हम इनका भाई अबकी मेला देखे जाए न देबे। काहे का? अरे काम ढेर बा घरे जानता। अरे सब आ यहाँ बहन बिटिया जानत हो, आज जानत हो, चली आवे जानत हो, बिहान मेला, आज मेला देख लीजिए, बिहान चली गई हैं। चाहे जौन हो, हर साल मेले आवत रहा, तो अबकी रहा जा, अगली साल जाइए देखिए। अरे कैसे जानत हो कि अगले साल आई है? हम भाई अबकी जाए न देब, समझ गया कि नहीं? अरे काहे के ना जावे देब? बस ऐसन जान ले, अब घरे ढेर काम आए, तेली सब ओढ़ फोड़ देखा था, मौसम रह रहे खराब हो जात है। काम कबो जिंदगी में ना चुकत। बरसे ना। बरसे चाहे जिन बरसे, हम अबकी विदाई न करबे का जान ले। अरे काहे ना विदाई करबे? विदाई न होए, बस इतना जान ले, और कुछ जानित नहीं। नहीं, विदाई करे के परे, सब है बिटिया आया है, जान थोड़ा आवे दिया। नहीं, जाए न देबे। अरे देखा था, इनके सब ने पैसा उसा तोड़ा के रखे हैं। चाहे जौन हो, लेकिन जाए न देबे। अच्छा जानता है, बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहा था ही? चला, उसे हमारो एक डिब्बा पाउडर खर्चा हो गया, जान लेन के लिए आ जाए बरे। अरे पाउडर कैसे, पाउडर खत्म हो गया? लगा हुआ रेडी एकदम पहले ही खाली, अभी जान ले बीच में मुसीबत काटा बाबू भा भाई। जाए कि नहीं, बस इतने जाने। बाबू हो। समझ गया कि नहीं? आवा, हम चलबे मेला देखे, बस तू अउबे तबे हम चलबे। हम आवत है। हाँ, आवा ना, जाए हो ना दइया, आवा, हमका लिया चला बस। ना, ठीक है, हम आवत है, घबरा के। हाँ, आवा। ये बहुत ड्रामा करत है, हमका कतो जाए खोत रखत है। ठीक है। लेकिन एक बात सुन लिहू। हाँ। अगर चलू, हाँ। तो भले वो आना हो, तो हम जाब। इस तरह शकल लेके जाबे ना, हुआँ हमार बेइज्जती करावे बरे। अब हमार बाबू आवत, तोहार कौनो जरूरत ना है ना। तो का करी, हम जाए फिर ना पाए, कैसा कह दी? हाँ, खत्म कर दे। अगर चले को ना, तो इज्जत से चला जाए के चुपचाप मुँह धोए ले, अच्छे से तरीका से चला। मुँह धोवे का जरूरत है? ये पोंछ लेता ही। ये मैं पोंछ ले अपने। दिमाग ना खराब करा, जाए मुँह धोए के आवा। हमार जीव भी आई गया है घरे दुआरे से, बुढ़वा जीव भी आई गया है। खुद हंस बैठा है, अपना तिली जौन आटे बटोर ना सकते, नोढ़ा ना सकते पानी ओनी बरे। इनका पानी बूढ़ा आवत है। जात है ये आज मेला, चाहे जौन हो जाए। दइ देहा परमिशन। केथा का है? आ जाए बरे मेलवा का और केथा का? जाए के नहीं भाई, परमिशन दे, उ चोटे उनके अपने बाबू को बुलाए हैं, कुर्सी उर्सी लगाओ, हम आवत ही। मतलब तनिक बात बरे, उहाँ नैहरे बुला दी बाबू बरे। हाँ, हाँ, हम एक कहीं क्या होता है, कुर्सी लगाओ। इसे बार देखा करे, आओ कुर्सी लगाई। ओ भाई बा, ए बाबा यार। अरे भैया, ये भाई। घर मार के भगावा गया, कहाँ ये? भगावा नहीं गया, तोरे चक्कर में जान ले, हमार खेते घास झुराई के छील के रखा है लावे बरे। कब से लखत है, बैठा, बैठा, बैठा। बहुत कुर्सी से लगा, क्यों देखवारी होता है का? देखवारी नहीं, सब बता। बाबू, ए बाबू, देखा, आई कहाँ सब आवा। अब ठीक। इधर आ। ऊपर आ गई। भाई, भाई, भाई। और बतावा? और सब बढ़िया बा, ठीक है, ठाक है। और सब बढ़िया है, आप बतावा, कस आया? ए, आए हैं, किस आवे ना देता है, बिटिया आवत रही। जानता है बाबू, हिसाब से बतिया, आज से ठीक है। जान थोड़ा वो आटे मेला। अरे तो बियाह के है यहाँ हमरे हियाँ, तो हम अहू कुछ ही कि नहीं? अरे वो तो सही है। न के पूछे, न जांचे, जे के जब मन कहा आवे, जब मन कहा जाए। अब इनके हियाँ बना रहे, तब तू काम देबे। हाँ, वो तो हम मानते हैं, वो तो बतिया सही लिया। हाँ। लेकिन अब त्योहार आटा है, हम कहा, एक बात आवे देख चाही। त्योहारे पर हम कहत रहे, अब असल में हमार छोटकई पतोहिया गए बा। हाँ। तो घरो तो रहा, हम से रोटी पानी आटे, तिली छते बा, और खेते में सब काट के धरा है, तो कहा था अब की तू रहन दे जाए के। अरे तो एक ही दिन के तो बात ही रही है। अरे एक ही दिन के बात रही तो हमहू सब एक तो भाई रोटी पानी चाही कि नहीं? आ एक दिन बनाई खाइ लेते हैं, हम कौन जानत हो रहा। आ तू अपने जोता ता बियाह किहे हा, तो अब हियाँ के देखें, हुआँ छोड़ दें उनका माया मोह तो आ सबे के। अरे एक दिन खिचड़ी बना के खा लेते, कौन अरे ओकर बात ना भैया, बनाऊ आप जिम्मेवारी समझाए ना। अरे अब इतना समझबे करत ही, लेकिन त्योहारे मान लो तो एक घंटा तो आ ही सकत ही। भाई त्योहार मनावे लायक है। हाँ, ओका हम जानत है। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चली? हाँ? चली? हाँ, चला जानत हो, आज मेला आटे। अब तू अपने मन के काम करबे फिर? अरे, एमा मन वाली कौन बात है? अरे, लिया जात हो, फिर एकदम से लिया चले जात हो। कैसे होत काम हुए, नियात क्या बियाह की तो एक तरह से जाना जात रंगदारी करत है। मतलब, हाँ, हाँ, बतावा, देख लिया। बियाह कइके नहीं आई। अच्छा, पहले हमका बाबू एक बात बतावा। हाँ, तू बतावा। हम घर से बहरे निकरी ना रहे, हाँ। वो घर से बहरे निकरे ना रहन। एहमे पता कैसे लाग कि तोका हम नैहरा जात ही मेला? हमका पता ना लागे। कैसे पता लाग भाई, के बताई? आए अनुज बताए ना, और के बताए? कहो, तू बताया हाँ? बताऊ भाई, ये कहीं ना बताऊ भाई। अच्छा, एकर मतलब ई है, तू लोहना में रहा था ना, लोहरवो में रहा था, दोनों में रहा था, हमका पता है। आज से तोका हम खवाऊ, आया हम भौजी, भौजी कह के। हियाँ चौराहा मेलवा नहीं लागत है, जौन हुआँ भागी जाती है नैहर। हम ना देखब ससुर के मेला, नैहर के मेला देख। ये मेला नहीं देखा जाती हैं, ये कुछ और देखा जाती हैं। अब चाहे जौन होए, अब की जाए के ना है बा, बस इतना जाए था बाबू। ये 1 घंटा सजत नहीं हमका शीशा पकड़ाए। अब अगर अब की गई है, तो भैया हो, तो लिया के जा, अपने वहीं घरे रखा, हमसे मतलब ना रहे। अरे मेला देख के जान थोड़ा सबेरे हम कहते हैं यार, हर दांत मेला देखत यहाँ। अरे तो मेला सेला जान थोड़ा सब गदेला तो बा। हाँ, गदेला के यार, अबे तक गदेला रही, अबे तक गदेला रही तो गई। ना, अब लेकिन गदेला ना आया है। अब ना आई। ना, ना, अब, और खेला हाँ, अब जो ते घरे तू ज्यादा ना बोला करा हमरे बीच में। घरे काम देखे बस। से फलाए भौजी भौजी कही ना तो तोका बताए। अब बाबू पहले ही बताओ, इतनी दूर से माँ भात आप आए हैं, तो अब हम जाबे न करी? हम कहत ही, हम पहले मना करत रहे तोका ना, का करे बोलाऊ? पहले मना करत रहे, हम कहत ही, हमहीं बनाए ही खाना, संझा भर खाना है, सब तो खाना खाए के सोई जाया। अब हम सवेरे आओ तो बनाओ। आइए। हाँ, हाँ, आइए। चल। हम कहत ही, एकर मतलब तू अपने मन के करबू, हमार कहा सुना ना लागे। तो हम कहत ही, इनका ना समझावा, समझावा इनका। जितना हमरे बरे पाव बंद है ना, उतना केहू बरे ना है ना। वो चली गई, एक सांस ना लेन बाबू। बतावा ले। जानते हैं? हम कहत ही, एक साल तू जा मेला देखे, एक साल वो मेला देखे जाए। अब की जाए घरे, अगली साल अबकी नहीं, अबकी साल रहा। अगर उनके नैहर मान ला बकरी बच्चा करे है, ठीक है, हाँ। चार ठी इकट्ठा करे है। अच्छा। हम काजल लगावे ना छठी पे। अब कुछ होए, लेकिन अब गए, हाँ, कुछ काम है। अब मेलवा कम कम हियाँ तो लागत है, हियाँ देला चौराहा। हाँ, अब यहीं देख लिया। और का? हम हियाँ मेला देखा ना। अरे, अब सब आए यहाँ हुआ, बहन बिटिया सब इकट्ठा होत ही, सब जानत हो, आपन मिला जुला थी। एक दांत तो। हम ओका सब जानत ही, हम बहुत ये कहत ही। अच्छा, ये बताओ, आपके अबे तक जात ना रही, हर मेला जात रही ना? हाँ। जात रही? हाँ। कबो विवाद बा? नहीं। लेकिन अगर हम अबकी रोकत है, तोका मान लेके चाहिए ना। अरे, अब मान का सब आए यहाँ जात हो, अब कहीं बहाना चली आवे, यहाँ पे मिल लेंगे, यहाँ पे हाँ, देख लेंगे। सही है, लेकिन भैया अबकी जाने देबे का जान ले। अब अगली साल हो सके तो उनका रोक लेबे, ये चली गई हैं। अरे, तब इतनी दूर से आए हैं, जानत हो, तब जाए दे, हम जब लिया के जाबे। हम कहते तू लिया जा तो अगर जबरदस्ती, तो भैया हो, खुशी से तू लिया के जा, लेकिन फिर अब ये घरे में इनका आवे कि ना आवे भाई? अरे, ना हो पाए, शादी बियाह नहीं, ना आवे दे भाई। ऐसे कैसे कहा होत है? देखा। तो फिर एक न दब्बे करबे, तू अपने मन का करता, वो फोन की तू पहुँच गया। वो ना दबी है, सारा कमी एमन नहीं है, वो उनके अंदर है। हाँ, वाह, मुआई मारे बैठा था, पाउडर लगाई निकला। कमीवा तो खाई के भाई। देखा था। हाँ, देखा, सब हाँ? तो हाँ, हम ये पूछा तो। कमीवा ये का है ये है? आदत से इनके शादी ना होता है, इनके आदत आदत से ना है। रुपीवा मांगत रहे, ना पाए, है, चुंगलिया करत है, और का बोले वाले हैं? बताओ रुपीवा ना है। ये देबे ना भाई। जितना कमान है, चला 1500-1600 रुपया मेहरारू थमा दे, हाँ। हाँ। अच्छा, टी सड़ुआ ना, उनके पीछे खर्चा, हाँ, जीजा, जीजा लगी रहत है, हाँ। हाँ, तो तोहरा हो जाए, मुँह देखे पे। 5000 रुपया घरे के पैसा जाए आपन। हाँ, जाए तबे का। तैयार होत रहे ना, हमसे हुआ मिले, मिले बतलाने, हाँ। ओकरे बाद आए थी बाबूस भर दे, आग लगा दे। सारी करदसना नहीं के, करदसना आवे ना। इनके माई के, अगर गई ही एक गोड़ उठाई ना, तो हम पूरी दुनिया हिला दी। हाँ, और का? हमार हर साल बाबू, जब से हमार बियाह भा है, बताओ तो ही, हम ससुरारी के मेला देखे बाटे, तो ससुरारी के मेला देखब। लिया के जात ही, रात भर मेला देखब, अजुए लिया के भाग। मेला नहीं देखे जाता। अरे, सुबेरे में भागेंगे। ये सड़ुआइन देखे जाता है, ये केहू का और देखे जाती है, बात ही हटे, नहीं बार बार ये कहता, बार बार ये बतिया दिए यार। इज्जत से बात करा करा। हम कहते मेलवा हियाँ नहीं लागत है। शांत रहो, तो शांत रहो। मेलवा हियाँ देखा। अरे हाँ, मेला देखे यहाँ तो जानत हो हियाँ। बाबू, सारी खुटी जड़े ही है। यही है, ये है। नीच हाँ, नीच हाँ, सब घर वाले बतावा, बाप हो गया इस तरह बोला था। इनका समझाने वो ऊपर बोलता है। अच्छा, तू चुप रहा। तै का चाहत हा, तै बताओ। देखा बाबू, हाँ। हम कहत ही जाए दे। हाँ। सब लखत हा हुआँ, इंतजार करत हा, हमइन लिया जाते ही हम लिया चला हुआ, बस। तै यह बतिया जौन अटे पहले हमसे नहीं पूछे पाया। हम कहत ही दरअसल ये तो ना पूछे के होत रहा। तो दरअसल ये ना पूछे के रहन, तो जेके जौन मन कहे तो उनका। या मेला तू, या मेला लिया जा, लेकिन हुआँ घुमाए के हुआ और इनका। जानता है, बात ही है। कैसे घुमाई है? नहीं बा का? अरे तो झूठ है, कलंक लगावत हा। इनका समझा ना सकत अरे का हम जानी तो तो चुप मार, मुंह बंद कर, ना तो का भाई और लथिया। बेहतर बोले के चाहिए, घर की इज्जत, बैठ शांति से। बतावा, हमारे सामने जात हो। जौन मन ई हाल बा, जौन मर्जी का तौन बोलत हा। चला, देवर भौजाई खेलत रहत है, ओकर बात नहीं है। भौजाई का कुछ ना चलता है, ऐसे चलत है, हुआँ भौजाई के बतला नहीं है, एक बाप से लकड़ी लगाई दे है। लकड़ी ना, उ घरे के बात अगर न बतावे तब वो, अब हमका पता न लागत, तू दुइ जने चला जाता, बाद में पता लागत। पता चलत, जात की जरूर बताए कि बाबू जात है, बिना मिले जात लौटत ना, बिहान सवेरे लौटत। घर तो अपने खराब हो। मार के चिताइन जिन कराओ जा। ये बताओ। नहीं, आग लगा तो नहीं अगर तो बाटें जो। चलत हो साथे निकल चला जाए, ना पानी उनी का मंगाई। नहीं, पानी उनी रहे दे मंगाई का, चला साथे चला, चला जान थोड़ा सबके सवेरे आप खाना बनाई घरे, ई बूढ़ा ना चढ़त बाटे। बनाई घरे आ, संझा कहीं खाया होया, रात में सोया। हाँ, दुनिया में सब दशहरा मनावत हा, पूरी पकवान बने बने खात हा, हम चली हुआ संझा के बासी खाए। अरे बासी का ओकर जान थो तनिक तावा चढ़ा दिया, जान थो हाँ, गैस जलाई के तनिक गरम। हाँ, का? गरमा दे। हाँ, गोस मछरी बनवत हा, का हुआ तनिक के मेलवा ज्यादा जरूरी है, घर कम नहीं जरूरी है, समझा नहीं सकता है तू ऐसे। समझावा, समझावा तो का जाता है। साफ साफ बतला ला, मैं अगर ससुराल जाए क्या घरे लौटे नहीं। हाँ, बस। जा वहीं रह, जा। अरे जा, काहे नहीं? जा। जाता हूँ, चला जा। जाता हूँ, अच्छा, जा, वहीं रहा, वहाँ फायदा है। हाँ, और का तू तो लगता है राजगद्दी अपन हमें जो एक बटा दू है, पूरा पाई। हाँ, जा, जा। ये ज्यादा है। जा, जा, ससुराल जा। हाँ, चला। लौटे नहीं बाबू। चला। हाँ, चला। चला, लौटे के नहीं है, जा। अगर लिया के जाया तो फिर लौटे के ना घरे का जा। कुर्सी छोड़ा, कुर्सी छोड़ा, कुर्सी छोड़ा। नहीं जा। कुर्सी बैठे नहीं। जाए के बाद लौट के आवे के ना। कुर्सी बिल्कुल नहीं बैठेगा। आई है, चला। हाँ, रात में देखिए सवेरे आई है। एक बात बता देते हैं अनु, आ देख ले तोहरो ई दिन आए का जान ले। हाँ, नजारे का निकला भाई, चला। हाँ, चला, कौनो टेंशन ना बा। बियाह में रोज नहीं बा, कुर्सी लग बैठी है।